बहिनी हो, ई ललकी दखिनहिया कहाँ जात ही कठरा उठरा लेके ही जुन्नी? अरे बड़की जिज्जी, हरिया कहाँ जात हो? अरे ललकी, ये वह घर जात रहन। और ये सुबेरे सुबेरे तोरा दुनो मिली कठरा लेके कहाँ जात हो? अरे बड़की जिज्जी, तू नाहीं जानत हो? चलबो नाहीं सिंगाड़वा तूरे? सिंगाड़ा तूरे? सिंगाड़ा कहाँ है? अरे जिज्जी, का पच्छू गड़हिया में कुछ सिंगाड़वा है। गहुआ भर तूर तूर लाइन। अबे तू जानी नाहीं पाई। भगवती माई परे जाए, अबे तक तो हम जनते नाहीं रहन कि पच्छू गड़हिया में सिंगाड़ा है। अरे जिज्जी, अब तो जान पायो, चलो तूर लावा जाए। अब तोहरे दुनो जनी तैयार ही लेके जाती हूँ, अबे हम खनवे नाहीं बनाए भए हन पूरा। अरे जिज्जी, अबे हमरे सब नाहीं बनाए हन, कहन चलो सिंगाड़ा पहले तूर लावा जाए, तब आवा जाई बनावा बनावा जाई। अरे जिज्जी, चलो तूर लावा जाए, तब आयो खाना वाना बनायो। तो ठीक है ललका, हमहू चली थे, लेकिन हम काव लेके चली? हमरे तो कठरा वठरा एको नाहीं देखात है। अरे बड़की जिज्जी, काव देखात है तोहरे कठरा धरा है पेड़वा के लगा? अरे ललका, वह कठरा तो बूढ़ा हमरे गोबर फेंकत है, जो लेके चली जा तो ही चिल्लइहैं कि कठरवे हमारे हेराई के, तो चोराए ले गए। अरे जिज्जी, तो बताए दियो बूढ़ा से अपने कि जाई थे सिंगाड़ा तूरे कठरवा लेके। जनती नाहीं दखिनहा, अब जो जान जइहैं तो जाए नाहीं दिहैं। अरे मोटको, खाना नाहीं बनाए भाई, चली आई बतुआए चूल्ही छोड़ के। अरे अम्मा, बतुआए नाहीं आए रहे, लकड़िया वराई गए रहा, चली आ रहे लकड़ी आने। लकड़ी ले जात कितना देर लागत है, यहाँ पाई गई बतुआए लाग्यो, चाहे खाना फूक उठे। अरे अम्मा, हम ही जिज्जी का बोलाए लिहन, तब जिज्जी बतुआए लागी। तोहरे दुनो जनी अपने काम में जात हो, तो का बतुआए घटा रहा, कमो कई के होती तो बतुआए लेती हो, अस्थिले बैठ के। अरे हमरे कौनो दूसरे काम में नाहीं जात रहन, जात रहन सिंगाड़ा तूरे, तो सोचन बड़की जिज्जी को बुलाई ली। अरे ये मोटको, मोटको सिंगाड़ा तूरे लायक ही, पनिया में बुड़े लगी है। अरे बूढ़ा, ताल में मछरी पकड़ पाई तो सिंगाड़ा नाहीं तूर पाई, बुड़े लागा। पहले के बात छोड़ो, अब देखो, देहिया अपन देखो तनिका, इतना हल्लुक हयू तू। हमरे बनवरिया ऐसा है कि तुम्हें झेलत है, नाहीं केहू दूसर हुआ, तब दुकान कहाँ जाती हूँ? सिंगाड़ा तूरे जाती, जहाँ बैठ जाती उठी नाहीं पावत ही, सिंगाड़ा तूर पइहैं। चलो संगरिया, तू चलो बूढ़ा, देखो हम नाहीं तूर पाई थे सिंगाड़ा। नाहीं, हमरे नाहीं शौक लागा है पानी में बूड़े के, तू जाओ तूरो, और जात तयू, लेकिन जल्दी लौट के आयु। अरे जल्दी ना आई बूढ़ा, तो का वही पनिया में बैठी रहा, वैसे ठंडी लागत है। अरे बड़की जिज्जी, झगड़ा ना करो, अब चलो। हम का झगड़ा करी थे दखिनहा, जौने पावत ही, जौने उल्टा पलटा बोले तो बोलत ही। उल्टा पलटा का बोलत है, वैसे कमाए तो हरा था मोटको। खाना नाहीं बनाए भाई, वह छोड़ दियो चूल्ही पे, चली आई दूसर काम करे। दलिया भतो हो गया है बूढ़ा, खाली सब्जी छौंका खाए, और जाती तो छौंक दियो घरा। बूढ़ा कुछ नाहीं करिहैं, बैठी रहिहैं, आयु गरज कही तो सब्जी छौंकी बनायो खायो। ठीक है, जाई काम आई तो छौंका बनाई देना छौंको। हाँ जाओ। देखियो ललका दखिनहा, बूढ़ा क हमरे हाल। हमें पता रहा कि बजान पइहैं तो हल्ला मचइहैं। ऐसे चिल्लइहैं, लेकिन जब घरे आए जाई तो आटी नाहीं कि औरो क्यों पाई जाए। कुल तो कुलिए है, लेकिन सिंगाड़ा इतना पसंद है हमरे बूढ़ा का कि अकेले पाए जाए तो 10 किलो खाए लिहैं। इतना पसंद है तब तो चिल्लाती हूँ। अरे दखिनहा, वो जिज्जी बूढ़ा ऐसे चिल्लाती कौनो चीज खाती। सोचत रही हूँ ये खरीदे जाती हूँ, बस पैसा लागी। जब जान गई है कि पैसा नाहीं लागी, तब कही कि जाओ जल्दी आयो। बड़ी चालाक है। अच्छा चलो जिज्जी, नाहीं बड़ा देर हुआ था, अबे हमरे सब खाना नाहीं बनाए हन। अरे हमहू ले ली कौनो चीज, के वहाँ हम धरब। जिज्जी तोहरे बूढ़ा अब जानी गई, वो कठरवा ले लियो। ठीक है दखिनहा, चलो अब, चलो ललका। सही कहत रहे ललकी, त बड़ा सिंगाड़ा फरा है। अरे एक एक पेड़वा में 10-10 ठो फरा है। तू पावत ही जिज्जी, हम तो भाई एको पइबे नाहीं किहन। अरे ललका, ऊपरा पतिया पे नाहीं फरा है, नीचे में सोरिया टोवा सोरिया। अरे देख मुंह पकड़े मारे कुल फरा है। तब भाई तो रोज सुबेरे तूर तूर लेके जात हिन सब झउआ झउआ भर। हमहू पाई गेन जिज्जी, हमहू पाई गेन, हमहू पायन, मारे कुल फरा है। अरे तू भैया पाई भाई, हम तो तूर भैन इतना कुल सिंगाड़ा। सबसे ज्यादा बड़की जिज्जी तूरत ही, और उनके बूढ़ा कहत रही, एको सिंगाड़ा तूर पइबो, अपने बुड़ जाबो। अरे ललका दखिनहा, ऐसे कुल कमाए हमरे बूढ़ा कहिए, एका कई पइबो, ओका कई पइबो। जब कई डारी थे तब उनके सबके देखात है कि मोटकी कुछ कई ले जाई। ऐसे मोटे ना देखो हमें, जौन जौन काम हम कई ले जाई थे, ओका दुनो जनी बई नाई कई पइबो। सही कहत ही बड़की जिज्जी, हमरे सब नाई कई पाइब, जौन जौन काम तू कई ले जात ही। अरे बड़की जिज्जी, मछरियो है ये महा, बड़ी मछरी है। पकड़ ले, पकड़ ले दखिनहिया, पकड़ ले मछरिया, छोड़े ना। पकड़े हैं जिज्जी, पकड़े हैं, लेकिन बहुत तेज बिछलात ही। कस के पकड़े रहो दखिनहा, आई था, मुँह पकड़ लेत है। अरे नाई पकड़ पाई, बहुत तेज सरकत ही, छूट गई, छूट गई बड़की जिज्जी, छूट गई। बहुत मोट रही, बहुत गरू रही दादा, थाम नाई पाएन। अरे ताको कौनो रे भरी के झउआ कि नाई भी भरा। हम ताके तो बड़की जिज्जी, अबही थोड़े थोड़ खाली है ऊपरा। अब थोड़े कितने हुई, तब यारियों वाला तोरी, यारियों तो तोर के कुल ओराई गए। अरे कौन में तूरत है त ललकी, तोरे पिछवा कुल छूटा है सिंगड़वा। इतना फरा है तो को पहुँचे नाई है हो। अरे जिज्जी, हमरे ओरिया बहुत फरा है। अरे ये पेड़वा में तो बहुत फरा है, उठते ना है, का करी अब? अरे बड़की जिज्जी, कौनो मेर उठाओ। अरे ललकी, जंगरा भर के उठाई थे, लेकिन बहुत गरू है पेड़वा, उठत नाई है, बहुत फरा है। अरे का भा बड़की जिज्जी, का भा, गिर पड़े? अरे पकड़ो रे, पकड़ो, भतार काटिन पकड़ो भी, मुड़वा हुआ जी का पनिया में हमार। अरे कुछ अपने कोशिश करो बड़की जिज्जी उठे का। अरे भतार काटो मुड़वा हुआ झा, कैसे कोशिश करी, कैसे उठ पाई? उठाओ रे दुनो मिली, उठाओ, हाली उठाओ दादा। उठाओ, उठाओ बड़की जिज्जी, उठाओ, उठाओ। अरे दादा, मुड़वा तो एकदम मज गया बड़की जिज्जी का। उठाओ मुड़वा, उठाओ बड़की जिज्जी, उठाओ। अरे नाई उठत है रे मुड़वा, नाई उठत, पकड़ो मुड़वा, तरा लगाओ हथवा तोरे दुनो मिली। उठाओ, उठाओ मुड़वा बड़की जिज्जी, उठाओ। अरे जौन जिज्जी के बूढ़ा कहत रही कि तू बुड़ी जाबो, एक्को नाई तूर पइबो, अब उहे सही होई जात। अरे भाग चलो, अब हम एक्को सिंघाड़ा नाई तूरब, भाग चलो। हाँ जिज्जी, अब भाग चलो, भरी गया है कठरवा, अब चलो, अब ढेर तूरे में ना बजाओ। अरे जिज्जी, चलो जल्दी चलो, बड़कनू आवत है, वह देखो। कहाँ रे ललकी, कहाँ? वह ताको बड़की जिज्जी, वह देखो बगिया के लगा आवत है। अरे सही रे ललकी, सही आवत है बनवारी। और थोड़े देर पहिले और बड़कनू आए होते तो बड़की जिज्जी के मुड़वा अजहरा वनहीं निकाल दिए होते। हमरे सबके परेशाने नाहीं होए परत। भतार काटो नहीं कहे, हमार मुड़ अजहरा तुम्हें मजाक सूझत है। और देखो बनवारी आवत है तो दाँत ना हुमासियो कि बड़की जिज्जी अझ गए रही। नहीं तो अब घर पहुँचे के बाद हमार जियब दुश्वार कर दिहैं बनवारी। चलो सिंगड़ा उठाओ केउ जनी, चलो। अरे बड़की जिज्जी, भर के कठरवा कैसे उठी? हमरे सबसे तो नाहीं उठी। ना हो तो हमरे चलो बाहर में खड़ी हुआ जाए, बड़कनू आवत है बनई से कह दिया जाए उठवाए दिहैं। हाँ जिज्जी, सही कहा थी दखिनहा। चलो तो निकरो पनिया में से, कठरवा तो किनरवा है, अब उठवाए दिहैं। अगवा पहले निकरो तू बड़की जिज्जी, नहीं फिर कहूँ अझ जाओ। अरे ऐसे हम अझी जाब हरदम। चलो हम चली था, आओ तोहरे सब। और पनिया में की खड़ी होके तो निकरी नाहीं परी, ऐसे निहुरे निहुरे निकरे के परी। हाँ जिज्जी, सही कहा थिउ, ई कुल पेड़वा गोड़वा में बझात है। चलो ऐसे जिज्जी निहुरे निहुरे निकर चला जाई। करिया तो ऐसे पिराए लाग निहुरे निहुरे तब से।